ये संगीता, संगीता, देखत होई त गुलाब का गजरा लावा ही खरीद के, तोरे बाल में केतना अच्छा लागत बा, बहुत प्यारा लागत बा संगीता, जानती है, हाँ? ए जी, सच बताई, ई तोहार गजरा देख के हमें बड़ा नीक लाग, बहुत नीक तू हमरी ताई गुलाब का गजरा लावा है जूड़ा वाला, जानता है? एका हमें बड़े दिन से तलाश रही, कहूँ दुकानी पे जब जाई, हाट बाजार, हेरी कहूँ पावत नाई रहने, लेकिन आज तू हमरी ताई लाइन देहा, एकदम मार दिल खुश होइगा एका देख के, जान लिया। अरे यार संगीता, जानती है, पूरी दुकान पर यक्कै पीस रही है। हम कहेन एका अपनी मेहरारू ता लई जाइत है, हमार मेहरारू गजरा उजरा बांधे बड़ी शौकीन है। अब गजरा के बीच में गुलाब वाला जूड़ा बढ़िया गजरादार लगाए, बड़ा सुंदर लागे। यही ताई लाइन, जानती है संगीता। अच्छा चला ठीक बा, भले लाया, हमरे लगे नाई रहा, कम से कम होई तक हमरे लगे। संगीता, हमें पता रहा कि हम तोरी ताई इतने शौक से ले चलते ही, जरूर पसंद आए तुहें, जानती है, हाँ? चला ठीक है, तोरे मन का ठहरा, चला हमें जल्दी से खाना लगा दिया, जाए क बा ड्यूटी, देर होती है, जानियो। ए जी, चला बैठा, हम खाना लेके आते हैं तुरंत, ठीक है? वही लागे खाना लगाई थी तोरी ताई। बतावा इनके सहूर, 20 रुपल्ली के हमारी ताई गजरा लेके आओ गुलाब के। इनका हम गजरा बड़ी गजरा वाला होइगा बाटे। अगर कौनो हमें सोना चांदी लाके देते गिफ्ट में, तो जानित कि हाँ हमसे इतना प्यार करत है। आ गजरा लाके देत हैं 20 रुपल्ली के। बड़ी मोहानी पिटिया सास लेके कंडा पोछे आस, वही निहा दिया है। बड़ा मोहानी तो 20 रुपया गजरा लाके देहे बाटे। बहा जेबे काम एक दिन न लगाओ गजरा गजरा। बरई जाए इनका गजरा पजरा। बरई जाए इनका गजरा, एनहू उछिन्नी कटाऊ। इनके कमाही आग लाग गया, 20 रुपल्ली गजरा हमका लाके दिया तो बाटे। अरे डार्लिंग, मेरी प्यारी भाभी डार्लिंग, भैया से का गुलाब का गजरा लेती है? बतावा, देखत होई त हम नाक के बेसर लावे, बेसर खरीद के। अब बढ़िया पेवर सोने के बेसर या पता है, 15,000 खरीद के लावत ही तुरंत सोनारी खिया से। ले देखा, पहन के तोरे ऊपर अच्छा लागे। एकदम अच्छे से पता बा कि तुहें इस बहुत जल्दी पसंद आए, तोरे मन के चीज लावही, सारी चीज तोरे लगे रही, लेकिन नाक के नाय रहा तोरे लगे। देखत रहे न, कहूँ भी जा शादी बियाहे, तो सिर्फ माथ बेंदी लगाए लेत रही, नाकी में कुछ ना पहन के जात रही। ये डार्लिंग, अब तोहरी ताई हम बेसर लाए देहन, आ पहन के जावा की अच्छा, यही ताई सोने के। ई का कहता सूरज? ई का तू हमरी ताई लावा बाटे नाकी के नथिया? आय सूरज? हाँ हमार करेजा, इतना प्यारा तोहफा लावा ही, तो अपने जान का न दियब तो दूसरे के दियब? तू हमार दिल, हमार जान, हमार धड़कन, सब कुछ है हू। जानती है, हाँ? यही से तो इतना प्यारा तोहफा लावा ही खरीद के। ई तोहफा भौजाई के ताई थोड़ा लावा ही, ई तोहफा अपने गुलाबो के ताई लावा ही। जानती है, हाँ? हे लखा, खबरदार आज के बाद हमका भौजी कहा तो। लखा जाने ले, हाँ, हमें भौजी ना कहा, वही निहा दिया है। दिन में देवर भौजाई, रात के मियाँ बीबी। देखा, हमहू तू एक दूसरे से प्यार करा जात है, कब तक ऐसे छुप छुप के मिलत रहा जे? बतावा। ए सूरज, हम सोचतई तोरे साथे कहूँ घूमे टहरे निकली, तोरे साथे टाइम पास करी, तोरे साथे समय बिताई, हमें एक्को समय नाहीं मिलते सूरज। हम तोरे साथे जा कहूँ घूमे निकला चाहत ही। बतावा, तू हमका लई चलबा घुमावे सूरज? ये हमार जान, चलबे, घबरा न तू, चलबे, जरूर लइके चलबे तुहे घुमावे। फिर तू जानती नहीं हा, हमार शादी भैया खुशबू के साथे कराए देहे बाटे। अबे 2-4 दिन की ताई पग फेरे रसम की ताई अपने मायके गए बाटी, ओतरे में तुहे चला घुमाए लाई। और जौन हा जौन मन कहे तौन खाए लिहू, खरीद लिहू, जहाँ मन के घूम टहल लिहू। ओकरे ना आवे से पहिले जहाँ मन कहे चला घूम लिया, नहीं जनती नहीं हा, जहाँ खुशबू आइ गई तहाँ फिर जान लिया कहूँ जाए वाए के पउबू ना। जानती है, बहुत बड़ा बवाल खड़ा कइ दे रात के लइके तुका निकसब तो हम घूमे टहरे के ताई। ए जी, जानता हा, हम तुसे प्यार करी थी, अब तू हमसे प्यार करत शादी भए के बाद, जाने? इतना दिन से छुप छुप के तू हमसे मिलता है, ऐसे मिलत रहा जे केहू न हमें तुहे जान पाए। हियाँ तक न तोहार मेहरारू जान पाए, न तोहार भैया जान पाई है, जाने? 1 बजे रात के सब केहू सोई जात है, तब हमहू तुहू मिला जात है, तो कैसे के जान पाए, बतावा? हाँ हमार डार्लिंग, तू एकदम सही कहती है। 1 बजे रात के के रखावत है हमें तुहे? बढ़िया बिंदास के साथ मिला जात है कि नाही? चला ठीक बा, हम जाते ही ऑफिस, देर बहुत होती है, एक लइजा रख लिया ठिकाने से, और हमका देखाऊ पहिन के आए तो देखब कैसे लागत हो तू। और चलो, नाश्ता पानी लगाई दे, कैली जाई। चला, काहे नहीं, हम तो तोरी पे अच्छा से खाना बनाई नहीं, चला खा लिया, जा फिर ड्यूटी। देवर बिना अंगना ना सोहई राजा, देवर बिना अंगना ना सोहई राजा, सजन बिना सेजिया ना सोहई राजा, सजन बिना, देवर बिना अंगना ना सोहई राजा, देवर बिना, सास ससुर बिना बगिया न सोहै, सास ससुर बिना बगिया न सोहै, देवर बिना अंगना ना सोहै राजा, देवर बिना, बलम बिना सेजिया ना सोहै राजा, बलम बिना। का है भौजी, अंदर से सैया, ऊपर से भैया, उहै निहा दिया है, आय? आ हमका तू देवर बनाइ लिहू। बतावा ले, रात दिन हमसे तू मिलत यहाँ, आ एक मियाँ बीवी की तरह दुनो जने रहवा जात बा। आ काहे तू हमका कही देवर बिना अंगना ना सोहे, सजन बिना अंगना ना सोहे राजा। यस गावा, एका जान लिहू। अरे ए जी, जानता गौनैया तो ऐसे गाई बाय, तो ऐसे गाय दे। और तो तोका हम अपने दिल से, मन से, प्राण से, एकदम से आपन मनसेधू मान लेहे ही जाना। जितना हमार दिल तोहरी ताई धड़कत है, उतना हियाँ तक तोहरे भैया के ताई नहीं धड़कत। जानता है कि नहीं, हम तुसे बहुत ज्यादा प्यार करी थी, यही जान लिया। ए जी, ई तू हियाँ का करत बाटे खड़ा होइके, आय? का करत बाटे? अरे कुछो नाई खुशबू, भौजी के साथे थोड़ा मस्ती मजाक करत रहेन। जनती नहीं यहाँ देवर भौजाई का रिश्ता कैसे हुअत है कि नाई खुशबू? हाँ, हाँ, हम जानित है खूब अच्छी तरह से देवर भौजी के रिश्ता कैसा, कितना अनमोल हुअत है। जाने, हमें बतावा ना कुछ तू। अरे जेठानी जी, ई तू रसोई साफ करे आई बाटू कि घर भर मुसियार करती है? जितना त काम नाई करती है, के दूना काम बढ़ाए देती है, जानती है? ए जी, तुहे सुबह उठ के ऑफिस जाए के बाय, तू सोत काहे नाई बाटे? बतावा हमें। चुप्पे मारे जाए के सोई जा, जान गया? हियाँ आए के गपर सट मारे बाटे, कब से लखत ही इनका हम रूमे में। अरे हाँ, हाँ, खुशबू यार, हमें ऑफिस तो जाए के बाय। चला ठीक है, चला जाते ही सोई जावे, चलते ही। ए खुशबू, तू दुनो जने जा, हम आपन घर के साफ सफाई कर लेबे, तो वही लागे सोबे। जान गए खुशबू, जा तोरे से पहुँच जा। चलत है कि ना है भाई, खड़ा होके लखत है। चला जल्दी से, जाने? हाँ, हाँ, खुशबू, चला, चलता ही, चला। ये तो चला गए, मेहरी के साथे सोवे। चला, अब कौनो बात नहीं ना, गए तो जाए दिया। चलता ही मजे मजे काम धंधा करबे, 1 बजे ही यही 1 घंटा टाइम ये है, 1 घंटा में तो पूरे घर के काम निपटाई देबे। और तब तक हमार दुई जने के टाइम होई जे मिले वाली 1 बजे रात के। वही लागे उठ के अइहैं त मिलब, और नाई त वही पहुँच के सोई जाब ना, त सोई जाब, फिर मिले को ना पउबे। हे, नहीं त का करी, नहीं किसने हो दिए। सखिया हो सखिया, देवरे पे मनवा डोले, बहिनी रे बहिनी, देवरा पे मनवा डोले। ए जी, लिया हम तोहिका बड़ी सुंदर कॉफी बनाई के लाई, यही पीबा। जानता है, हम कहे लाओ गरम गरम कॉफी बनाई ली, ठंडी लागत है कुछ। अब पी लीजिए क्योंकि बस देहिया में गर्मी आई जे जाने। अरे वाह, तू बहुत नीक यहाँ करे जा। हम इतना कॉफी बना के लाई, हमें कॉफी बड़ी पसंद ही है, काहे ना पीबे, लावा। बहुत सुंदर कॉफी बनाए के लाई बाटू, अब लिया तू पिया। जानती है, एक दूसरे के दुनो जने जूठा पिया जाए, बड़ा बढ़िया प्यार बाढ़ी हमार तोहार। जानती है, आज एक दूसरे के जूठा पी लीन जा, चला यही में एक मा। हाँ, हाँ, लावा, काहे न पीबे हम? हम तो तोहार जूठा पिए के तरसते नहीं यही कि तोहार जूठा जल्दी पी। हम तो तोहार जूठा पीबे करबे, लावा। हे भगवान, आधी रात बिस्तर पर हेरी तहे नाय देखात बाटे, हियाँ भौजाई के साथे आके रंगरलिया मनावत बाटे, देखत ह। हाथे में कॉपी ले, देवर भौजाई कैसे गले से गले साटा बाटे। ई हम का देखत हई भगवान, सब देखे से पहिले हम मर काहे नाई गएन। ई सब हमरे साथे का होत बाय प्रभु? हे भगवान, हम ई का देखी ता, हमरे समझ में ना आवत बाय कुछ कि हम करी त का करी। हे जी, तोहरे बाहें में बाहें डाल के गले मिली त जान लिया, जियरा का आनंद मिलत है, जानता है? वाह, ये हमार करेजा, तुहू से हम बाहें में बाहें डाल के मिली थी, ते जान ले बड़ा आनंद मिलत है हमरे जियरा का। तुसे मिले के ताई जियरा बेकरार रहत है। ये सोचित कब जल्दी 1 बजे रात के, कब चली तुसे मिले। ए मन कहता एकाध लाठी मारी कपारा फूट जाए एक एक जने के। मुले कुछ न बोलब आधी रात के। जाता ही चली जाबे। घबरा न, सबूत के साथे तोहार सच्चाई पकड़ब, चिंता न करा दुइनो जने। न सबूत के साथे पकड़म त कहा वही लागे। उछिन्नी कटऊ, मिला भौजाई से खूब, रात रात चोराए चोराए। मिला खूब रंगरलिया मनावा, तोहार बताऊ। जाता ही चली जा, चुपाई मार के सोब। जा, खूब भौजाई के साथे मिला, खूब भौजाई का रखा। न उनका हमार जेठऊ तो उछिन्नी कटऊ चिते परते बाटे कि हमार नानी का करती हैं, न इनका चिते परते बाटे। सुबह होने के बाद जब देखा तब उहे सस्ती सी साड़ी ला के हमका दई दिया थे। नीक साड़ी तो बिल्कुल न लई है कि लाओ कोनो अच्छी महंगी साड़ी लेके आई। ऐसा साड़ी हमें देखे गुस्सा लागत है, हमार देहिए बरत है। ऐसा साड़ी हमार मन ना कहत, न पहिने का न ओढ़े का। आज मन कहत बा जौन हमार देवर राजा लावा रहे ड्रेस मिलतई, उहे ड्रेस पहन के उनके साथे मूवी देखे जाई हम, अपने देवर राजा के साथे। है नहीं तो बहुत प्यारा, बहुत सुंदर ड्रेस लावा रहे हमार देवर राजा हमरी ताई। तू छिन्नी काटा मनसेधू न जनी कहाँ धारा रहा, हमें मिल गवा। देवर यस मनसेधू पाए होइत त जान लिया हमार भाग, हमार जिंदगी के किस्मत खुली जाते। मुला का बताई, एका उछिन्नी काटे के पाई गए जब से हमार करम फूट गया बाय। मुला चला कौनो बात नहीं, काम तो चलते बाय देवर के साथे, कौनो बात नहीं ना। आज जात ही देवर के साथे मूवी देखब, बढ़िया बाहों में बाहों डाल के दुइनो जने। हाँ, नहीं तो दिन भर देवर, रात के सैया। अच्छा, तो ये जाती है हमरे मनसेधू के साथे मूवी देखे हमार जेठान रानी। मतलब जौन हम रात के देखे, वो हमार देखा सच रहा, जौन बाहें में बाहें डाल के मिलत रहे दू जनी, कॉफी पियत रहे। अब तो हमसे फोन करके बताइन दीन कि खुशबू हमार आज घरे आवे में लेट हो जाबे, हमार इंतजार न किहू, खाए पी के सोए जाऊ। बड़की माई का लई जात बाटे मूवी देखावे, इनका लई जाए मूवी उवी देखाए लावे, नहीं तो कहाँ से इनके टाइम पास होए। बताइन कि हमार खाना के इंतजार न किहू, आ खाए पी के सोए जाऊ। दू जने साधे बाधे यहाँ ना, जाती है मूवी देखे। छिन्नी काटू का लइके, इहे मन कहत बा मार दे का दीटा कपड़ा फूट जाए, मूवी देख ले कस के। लोग हम इतना कहबो भैन, इतना दिन होई गया हमरे तोरे शादी का, कबो रहे नहीं नहीं, ना लइके हनीमून पे हमका गया, और ना हमरे साथे घर में जल्दी टाइम बितावा, कम से कम घरे तो आएगा हमरे साथे रहा करा 1 घंटा। लेकिन नाही, जवन माप हमसे मिले के बा, ओका भौजी देतिन बाटी, तो का करे के हमरे लगे आई है वे? का करे के आई है? भौजी तो पौते हैं सब कुछ। खैलिया, जैसे तू हमार जिंदगी माटी कर दी है ना, वैसे तना मूड़े पे हाथ धई के रोए तो कहू फलानी का कहत रही, घबरा ना। हमार जेठान ना हू, अगले जन्म का डाइन यही मिली बाटू, जवन तू हमार जिंदगी माटी करती है। जाई जल्दी तैयार होइके, वो हमार इंतजार करत होइहैं हुआँ बैठ के। जाए कि जौने निकल जाई दू जने जल्दी से मूवी देखे। अरे संगीता, ई तू कहाँ जाती है आज मॉडर्न बन के? आए संगीता, जब तो हम कही थी तब तो तू यस कपड़ा ना पहनतू संगीता, आज कहाँ तू यस कपड़ा पहन के जाती है? आए संगीता, बूढ़ भई बछिया मई ना उहे निहा दिया है। अब बतावा, मूड़े के बार धीरे धीरे तोहरे पाकइ लाग, अरे तू कौन कपड़ा पहन के बहिरियानी है आए? यक्को जमत बा तोहरे ऊपर। ये जी, अब हम तुसे कहत ही चालू जिन होई जा। जानता है, आज हमरे सहेली के बर्थडे बाय, उन्हीं के बर्थडे में जात ही ऐसा कपड़ा पहन के। आ हुआँ सब केहू ऐसे पहन के, ऐसे सहेली कहीं कोनो अच्छा वैसे ड्रेस पहन के आयु, आ साड़ी वाड़ी लपेट के ना आयु। हम कहेन चला ठीक बा, एक ठी बाय हमरे लगे, वही पहन के चली आऊ। एका पहन के जात ही कवन बुराई बा? का हमार देखात बा? हम कुछ देखाता तो नाई बा। मार परेशान है तू। जानता है, हमें रात के आवे में लेट होइ जाबे, और हमार इंतजार न किया, खाए पी के सोया, टाइम से आई जाबे, कोशिश करब, जानिया। अच्छा चला ठीक बा, जा, जाती नहीं हा तो आपन ख्याल रखू, ठेकाने से जायू और ठेकाने से चली आयू टाइम से, नहीं तो कहा जाई वहीं सखी खिया रहि जाई, जान गयू? हाँ, हम जात ही, खाना वाना खाए के टाइम से सोई जाया, जानिया। सरवा इतनी मेहनत कई के आयन, कहेन चलत ही किंचा मेहरारू से कह दे गोड़ हाथ दबाए हमार, थका रहेन। हियाँ आयन तो देखेन मेहरारू अलगेन आपन बोरिया बिस्तर बांधे बहिरियान बाटे। जौन मनई कहत बियाह कइले मेहरारू आई जात किंचा सुपास मिले, जिंदगी झंडिया है मेहर मनसेधुअन के। कौनो फायदा ना, मेहरारू रहे ना रहे, सब बराबर रहत है। ए देखी घर मा का बना बाय, खाए पी ली चली सोई किंचा, थकावट बहुत ज्यादा लाग गए बाय हमरे। अब हमें जेठानी जी के पीछा करे के पड़े, बिना पीछा करे पता न लागे कि ये कहाँ जाती हैं मूवी देखे कौने पिक्चर हॉल में। इनके पीछे लागी तो पता लाग जाए कहाँ जाती हैं। अब तुरंत यही लगता है नहीं पीछे निकरब, चलत ही अब्बे ऑटो कई के, है नहीं तो देखी ते कहाँ के जात ही। चूतिया बना लेहे बाटे दोनों जने, हमार जिंदगी माटी कई देहे बाटे एकदम से। चला बच्चा, चला हो बहिनी, चला तू डार डार चलू, पात पात चले, हमहू जानी थी। चला देखी त कहाँ के जात तू, मिल लिया जाई दिन मिलत यहाँ, जौन दिन पाप का घड़ा फूटे ना, वही दिन तोहार सबका जमीन आसमान याद आए। घबरा ना। पता नहीं काहे के हमरे साथे यस करत बाटे, काहे के करत बाटे हमरे साथे तू यस। अच्छा बाबा कि हम जौन सारी शादी के फोटो पर फाड़ देन, इनके साथे जतरा खिंचाए रहे, हमार जिंदगी माटी के बाटे एकदम से। शादी कौनो मतलब ना है ना, जवन शादी खोखली निकल जाए, कौनो हमसे प्यार मोहब्बत ना है ना। भौजाइन से जब प्यार मोहब्बत बाय तो कौन फायदा? बतावा ले, रात के 1 बज गए, लेकिन अभी तक दोनों जने ना आए घूम के। न जानी कौने रेस्टोरेंट में घूरत है जाए के खाना, न जानी कौने पिक्चर हॉल में पिक्चर देखत है माई का लइके। अभी तक का इनके रोमांस खत्म ना भवा दोनों जने के। कह लिया रोमांस, घबरा ना। हाँ, सच्चाई सबके सामने जल्दी हम लोग घबरान काहे बाटे दोनों जने ना, जल्दी तहार दोनों जने के सच्चाई लाए सामने तो कहे फलानी काव कहत रही, काहे के चिंता के बाटे। एक हफ्ते बाद। अरे वाह, तोहार दुनिया के रंग रंगियत देख के तुम्हें बड़ी खुशी हुअत बाय, हमरे कलेजा के ठंडक पड़त बाय। अला, एकदम ठीक है दुनो जने, भाई तो हमार एकदम हमार गटई काटिन लिहिस, लेकिन मेहररुआ हमार नीचे नीचे एक छत के नीचे दुनो जने छुरी भोंकत हा। कई छत के नीचे रह के अपने अपने जीवन साथी का धोखा देत बाटे, शर्म लिहाज नाई ना एक्को पैसा के, इज्जत नाक लिहाज धोए के सब पीगा बाट्या। ए जेठ जी, देखा, बहुत दिन से पकड़त ही चोरी, रेस्टोरेंट में पकड़न, पिक्चर हॉल में पकड़न, न जानी केतने राय छते पकड़त, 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 हे जान ले जियरा, आज ही तो होई गया रहा इनका दोनों जने का। जानत है जेठ जी, तब आज तू का बलायन कि तू देख लिया अपनी आँखी, काहे का हमार बतावा केहू के सामने विश्वास न परे। अपनी अपनी आँखी सब केहू देखे, सबका विश्वास पड़ जाए। अपने आँखी देख लिया जेठ जी, तब समझ में आए। रंगे हाथ पकड़े है इनका दुई जने का। बहुत दिन से यहाँ हम देखत है इनके दुई जने के अलगे अलगे नैन मटक्का। 1 बजे रात के कहूँ कहाँ, कहूँ होटल मा त कहूँ कहाँ, ऐसे मिलत चला आवत बाटे। लेकिन अपने करेजे पत्थर रख के हम सब कुछ देखत चली आवत रहेन, आज तक केहू से ना कहन। हम कहन सबई अपनी अपनी आँखी से देखे तब सबके विश्वास हुए। जब इनका भौजाइन पसंद रही तो हमसे का करे के बियाह करे लागे हैं। भौजाइये के रखते, हमका नवै लौते। काहे का लावे लागे हमका तू? काहे तू हमरे साथ बियाह कइके हमार जिंदगी माटी कइ देहा एकदम से? एक महीना ना भा हमें आए, एक दिन पूरी रात हमरे साथे ना बिताए हुए ये उछिन्नी कटऊ, कि एक दिन पूरी रात हमरे साथे बिताए हुए। जब हुए तब भौजाई का ले कहूँ छते परा रहिए, कहूँ होटल में परा रहिए, कहूँ रेस्टोरेंट में, कहूँ सल्ली पिक्चर हॉल में। इनके हम कंडीशन देखी था, 1 बजे रात के, कहूँ 2 बजे रात के घरे लौटते। लौटबो करिए, दू जने छते चला जाइए, हुआँ रंगरलिया मनाइए। बतावा, हम कहाँ ले का कहत बाटे, कैसे सोचत बाटी हमें देवरानी जी? किया ना, साफ साफ बतावा, कवन कमी केहे रहेन, जौन हमका और छोटका का धोखा देहो दुइनो जनी? बतावा, कवन यस कमी हमरे दुइ जने में बाटे? छोटका, कवन यस कमी कई देहे रही इनके ससुर के साथे, तोहरे साथे, इतना ये दिल इनका लाग गवा? कवन यस कमी हम केहे रहन कि जौन तू इनके साथे इतना मरी जाती है? ड्यूटी से चाहे जब आवा होबे घरे, खाए के सोए के होबे, लेकिन हरामजादी हमें कबो ना हमरे लगे बैठी सोए, सुख दुख पूछी सोए, आपन पूरी समय हमरे छोट भाई का देती है। और हमार छोट भाई हमरे मेहरारू के साथे आपन टाइम पास करत बा। मेहरारू आई बा हियाँ इनके शकल देखे के, हियाँ चौका बर्तन करे का। हे भैया, हमें माफ कर दिया भैया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई भैया, माफ कर दिया भैया। हमारे से कौनो इरादा ना रहा, लेकिन भौजी हमें अपने प्यार के झांसा में फंसाए ली। हमार दिमाग बुद्धि एकदम से भ्रष्ट होइ गई रही भैया। ये खुशबू, हमें एक मौका दे दिया खुशबू, हम अपन गलती एकदम सुधार लेबे खुशबू। हमार शादी बसी बसाई गृहस्थी ना बर्बाद करा खुशबू। हम शादी के यही तुसे, हम तोरे साथे जिंदगी बितावा चाहत हई खुशबू। तुहे का लागत है? इतना दिन से तुहे हम देखत हई, 1 बजे रात के मिलत हा दोनों जने। देखत देखत अब आज सच्चाई सामने आइ गई तो तोरे माफी मांगे से हम तुहे तुरंत माफ कर देबे? ई भूल जा, ई भूल जा, तुहे माफ कर देबे। तुहे तई जल्दी जिंदगी में कबो ना माफ करबे। एका जाने लेहा बस। बहुत तड़पाए बाटे, बहुत रोए ही हम देख देख। इतनी जल्दी तो भूल ना सकित कि माफ कर देब हम तुहे। हियाँ से हम चली जाबे, जब तक हमारी जख्म भर न जाए तब तक हम तुका माफ ना करबे। और तुहू आपन शकल जिन देखावा, चली जा हियाँ से, जान गऊ? तोहर शकल ना देखा चाहत ही हम। ए जी, ई तू का कहत बाटे? हमसे बहुत बड़ी गलती होइ गई जी, हमें माफ कर दिया। हम अपने गलती के माफी मांगत हई तुसे, लेकिन हमें भगावा ना। एक बार माफ कर दिया, एक बार तू हमें मौका दे दिया, बस एक बार। ओके बाद हम तुसे ना मांगब कुछ, हमें एक बारी माफ कर दिया बस। हाँ, माफ तो कइ देबे, लेकिन ई सब भूले में वक्त लागे। यका जान लियो, हमरे नजर के सामने से दूर होइ जा। जब तक हम भूल न जाब, तब तक तुहैं अपनाए नहीं सकी जिंदगी में कबो। यका जान लिहू बस। हाँ तो भैया, बाबू, बहिनी हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट करके जरूर बतावा जाए। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दे जाए, चैनल का सब्सक्राइब कर ले जाए। फिर मिलब कोनो अगली नई कॉमेडी वीडियो के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो राम राम।